ये मान लई है, आवा यार, तू दिन का पेला जाए आज बनाए के। अगर का तू ही खोदे ओदे है ना जेसीबिया, उन्हें कोनो बताया ना, उही में इनका छुपाई के काहे मोटी मोटी जाए। तोहार गोली ओली छीने रहे, तू इनसे लड़बा, हमका बलिक वगैरह बनावत है यार, तू चट्टू। का जनी कहाँ मर गया सार सत्तुआ, का कौनो काम से मतलब नहीं है, ये कड़वा सुनत नहीं सार। पा जाए चार ठिलौने ढिंगरन का तो एक साथे घूमत रहत है, आवे ते का काड़ी सारे के का कटिया बिनिया खतम होइ गए, गोहूँ बोआवा जाता है। इहाँ मरता है सार, का जनी कहाँ मूड़े में निचकान है, नहीं देखता है कि का भा होता है, का नहीं। आवा सार, खेले रहा गेंदा, आवा गुल्ली डंडा खेले रहा को। आज सारे चिमटे चिमटे चप्पले चप्पल पेला बाबा सत्तू। इतनी और तगड़ी चाहिए। हीरो की यार पुष्पा राज लागत है, अरे करीना कपूर लागत है। अरे जियो, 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 जियो लहरी जियो, एकदम सही। आओ, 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 आओ। हाँ, तनी तेज मार। हाँ, हाँ, एकदम हीरो के नहीं। बना कि नहीं बे? हाँ, बन गा, बन गा। यहाँ ला, ला देखी तो। ला देखा, चालू करे जाते हैं। ला देख। वीडियो तगड़ी आई है, एक यूट्यूब हाँ बे। पे, इंस्टाग्राम पे डालो। तगड़ी बना है बे तू तो। उगा, हमार नाम का बा? खट्टू। मार देब थप्पड़, खट्टू के चट्टू, हमार नाम सत्तू। यार, तोहार हम वीडियो बनाए, हम तुका यार हीरो ई सब कही डावा यार, तोहार इतना अच्छा वीडियो बनाए, इंस्टाग्राम, फेसबुक, हर एक जगह यार, तू बड़ा फेमस कर दीन यार, तू हमका चट्टू के चट्टू पता न का का बके जाता है यार। आज से हमार दोस्ती खतम यार, इस तरह मुँह दिखा, हट जाते ही। हमरो पास काम है यार, तू समझत है यार, मेरे पास काम नहीं ना, हम और काजी तोहार हम इंस्टाग्राम, फेसबुक, तो हमार काजी मोबाइल इतनी नहीं ना, समझ में आई कि नहीं? हम तो काजी एका बस शौक के लिए रखते हैं। हाँ, तनी होश में होके बोला करा। ऐ जान ला, तोरे बुढ़ऊ दादा से इतना बताई, कितना कुटवाऊ, इतना कुटवाऊ, तोहार जौन दाँत दिखाता है ना पचहवा, कि टूट जाई सत्तू। हाँ, हमारो नाम है खट्टू। इतना काहे गरमात है? चल अच्छा, जोन्ना उन्ना खींच, खेल ली जा फुटबॉल। इतनी रिक्वेस्ट करता है, चला खेल लीन जाए, अब घर पे आज छुट्टी हुआ है, चला आवा खेल लीन जाए। चल। और लोग कहाँ गए बे? पता नहीं, आज अंगुरी मंगुरी हैं, सब जने देखात नहीं हैं, आज एको जने नहीं देखात हैं। अरे, देख, आवत हैं, आवत हैं, आज हमार वही दिन गोली ले ले रहे हैं, जब तू खेलत रहे ना सत्तू, तू ही कहती हम यार, हम कहा खेल लें, गधेल नहीं, हम कहा यार गोली दे दी ना, ए यार मान ले हैं, आवा यार, तू दिन का पेला जाए आज बनाए के। और जब का तू ही खोदे ओदे है ना जेसीबिया, कहीं को बताया ना, उही में इनका छुपाई के काहे ड्यूटी जा दी। तोहार गोली ओली छीने रहे, तू इनसे लड़बा, हमका बलिक वगैरह बनावत है यार, तू चट्टू। तब तो कौनो बात नहीं, नहीं यार, तो तुम धोखाधड़ी करबा यार, रे, तू का मैं आज अपन जिगरी दोस्त समझा यार, तू तो एकदम खचाड़ा दोस्त निकरा। ऐसे बढ़िया तुम्हारे गाँव कुकुरवा रहे हैं, पाले रहे सत्तू जान ले यार, वही का हमका एक दाई पकड़ैया पकड़े लइ जात रहन, दौड़ा दौड़ा का चोके चिथरा चिथरा उड़ा दे। और तू यार इस तरह हम कही दिया धोखाधड़ी यार, तू काम बता नहीं सकी। चला, कौनो बात नहीं सत्तू। ई कुत्ता उत्ता का बे? का? तू भैया रहा दे यार, गलती है ये, माफ कइ दे यार। चला अच्छा रहा दे, चला फुटबॉल खेला जाए। सत्तू भाई रहा दे यार, ए सत्तू भैया रहा दे। चला अच्छा खेला जाए, आवा। गन्ना खींच। का कहत रहे हो हमका तू? हाँ? ये यार सब का कहा जाए? चला देखा जाए का कहत है। आज हम यूज करते हैं। आओ ऐसा। तो भाई का कहत रहे हो हमका? हम सुनत रहनी सब। काम कब कहा? का कहा तू काम? फर्जी बात ना करे हमसे। मार खोपड़ी खराब जिन करा, नहीं एक कट्टा दुई गोली, जेका मारब ना बोली। ई का बा हो, काहे ठेलत हा? आज तू हीरो बना घूमत हा, आज जेका देखा सारे सब बउरान है, पता नहीं काहे हमही के, हमरे ना लागे से आज प्यार से बात करे। अरे आज थोड़ा इमोशनल होइ गया है सब दोस्त हमारे यार। आज देखा का हो यार, किस्मत में का लिखा है। चला। बोला खिलौबे कि नहीं यार, खिला को चला खिला यार, नहीं जाई घरे। खेला सत्तू खेला तो है, अब चला खेला जाए, हाँ, तू चला खेला। खेला हुआ यार। हमारे टीम में रहा। हाँ, तोरे टीम में। तो आई यार, पता नहीं। तू दोनों उधर जाबे, हम अकेला ही जाबे। का कहूँगा नेता, का खेल लेबे इतना बड़ा, हम दू जने ही हार जाबे, आराम से चला आवा, हो जाए। आराम से, आराम से, इनका भी यार हम बहुत खेल चुका है। जा। हो जाके मार। हाँ। ओ, देख, मार, ला। पीछे ना हटा। आजा, सिक्स मारा, सिक्स। फुटबॉल ला बेहाली। ना लग। सारी तो मर गा, भाग गई। मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले, इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा।